देखिए, दुर्राटे काट रही है, ओम। देखिए, धर्राटे काट रही है, ओम। मने तुम सोइबे करियो हो? का सोइबे करियो? ना काम के, ना काम के, ना काज के। दुश्मन अनाज के, काम करो ना, घास काटे के। कहाँ घास काटे के? वहाँ घास काटे के। अच्छा, घास काटे के? हाँ। तो जाओ तुम अपना काम करो, हम लोग जाइत हन। अरे दिलशाद भाई का हम दो लोग बुलाई जाइत हन। जल्दी काट लियो घास, आई थे। हाँ, तो हम जाइत हन ओका। हाँ, जाओ, जल्दी जाओ। जाओ चिचली भाई यार, कौन मेल हो? खाली सोवे गई तो बल्ली बल्ली पे यार। ए भैया, ए दिलशाद। भैया घास काटे। अरे आओ इधरे चली। ले, इहो धइ लो, हे भैया। अब अपने अपने ले। अरे धइ लो, ले, धइ लो। आप लेके चलो। हाँ, चलो भैया, चलो। काटो भैया। ए, ई करा जाए, ए, ई करा जाए। मस्ती तुमका कहाँ पर है? एका करा जाए। चलो, काट लो जल्दी, जल्दी। हाँ। जल्दी, जल्दी, हरी हरी घास ही काटो। ए, काटो भैया, काटो भैया, काटो। काटो घास भैया, काटो। ये हमारा रखी। हाँ, अरे, यही में रखो। चलो भैया, दिलशाद भाई, हाँ। उठवाओ हमका। क्या कहा, उठवाई? हाँ, उठवाओ। ले भैया, पकड़ो। ए रे, उठाओ, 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 उठाओ। का होइगा? अब हमको उठवाओ भैया। उठवाई? हाँ। चलो, उठवाओ भैया। ए, ए। अब हमका उठवाओ। हाँ? हमका उठवाई दो। हाँ। हाँ, उठवाओ। उठवाओ। अब हमें क्यों उठवाई? देखिए, दुर्राटे काट रही है, ओम फो। देखिए, धर्राटे काट रही है, ओम फो। ले भैया, ओम फो। ले भैया। अच्छा, वहाँ बैलवा चिल्लात है, बाँ बाँ। भूखा है। अरे भैया। का करत हो? अरे करी का? कहाँ आए हो तुम? और तुम का? अरे भैया, काटी तो है घास। तुम का करत हो? हमें यार वो घास उठवाई थे का? तुमसे कहा रहे थे भूसा भर लो, तुम घास काटे आए हो। को कही से? अब घास तो कट गा भैया, अब जावा। को कही रहा भूसा कहा रहे तुमसे लाओ? घास काटे को कही रहा तुमसे? तेरी भैया को वही ने बनाई दे रे। अरे तुमसे यार। का कह रहे कि उनसे कह रहा यार? अरे यार तुम अति देर से घासे उठावत जात हो। हाँ? कैसे उठावत रहे हो घास? कैसे यार, अपने दिमाग लगाए थे, इसने तो उठाई थे ना, अब उठवाई अति इनसे घास खिला दे तो तुमरे अक्ले नहीं आवा है। या तो अब हमरे घर से बताओ, कैसे उठाओ, अब इनका उठवाए, हमरे को हमका बताओ। चलो, हमका उठवाओ, हमका उठवाओ अपने भैया, इसे उठावा का है भैया, हाँ, हमका उठवाओ। चलो, जल्दी से चलो। या लो भैया, अब हमें उठवाओ भैया। हमें सिचली के पीछे तुम होगे सिचली यार। अब भैया, जोने में करिए, वही में तो करा। चलो, चलो, तुम जाओ। देखिए, दुर्राटे काट रही है, ओम फो। देखिए, धर्राटे काट रही है, ओम फो। जाओ। जाइए हम। हाँ, जाओ। जाओ भैया। चलो, उठाओ। कन्नी पकड़ो। ये खुरपा लावे के रहा कि कन्नी से घास काटे आवत है? हाँ? ये काहे से घास काटे आवत है? हाँ, चलो। चलो। तेज लगा है वो। चलो। चलो, आ गए भैया हम। रखो भैया, रखो घास। जाओ खुरपा तुम पहिटिया लाओ। हाँ। तुम्हार खुरपा का हो? हाँ? कहाँ है खुरपा? No, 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 no. कौन खुरपा यार? किससे घास काटे? अरे यार, वो तो वो खेतवा में रह गवा है। कहाँ तुम जाओ? खेतवा में छूट गवा है। नहीं, तो ये बुखार आई गवा है। तेज ही तो जरत है, एका ले जाए कहीं डॉक्टर का पहले दिखाई, तब वो ये बहुत तेज जरत है। अरे देखो, हमरे खुरपी के बुखार आइ गवा है। दूरे रखो, दूरे रखो। इसको ऐसा करो। हाँ, बताओ। नदी में ले जाके, हाँ। डुबो, डुबो के। काहे में? पानी में। पानी में? पानी में डुबो, डुबो के। हाँ, हाँ। उसके बाद इसका बुखार उतर जाएगा। अच्छा, बुखार उतर जी। ठीक है भैया, डॉक्टर साहब जाइत हैं। ठीक। अच्छा डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार। Oh my अब तो बुखार उतरिन जी, डॉक्टर साहब बताई दीन, अब तो बुखार उतरिन जी है। देखो यार, दिन बैठ गवा है, पता नहीं कहाँ रह गवा, खुरपा ढूंढे गवा है कि मेहरुआ ढूंढे गवा है। बुखार उतर गवा। अरे, कहाँ रह गए रहो यार? हाँ? कहाँ रह गए रहो? अरे भैया। वहाँ गोबर फेंके के पड़ा है। अरे भैया, वो खुरपा के बुखार आइ गवा रहा है। तो का वैद साहब का लेन दिखावा, तो वैद साहब का निकाल जब पानी में डुबाई तो बुखार उतर जी है। खुरपा के बुखार आवत एकदम बैले के बैले रही हो तुम, कोई काम ही नहीं हो यार। तुम्हरे दिमाग में नहीं है, बुखार बहुत तेज ही रहा है। हाँ, शायद हम ही पागल है ना। लगा तो तुम पागल हो। लो। तुम पागल कर दियो हमहू का।